अरे साढ़ू भाई, रहइ दियो, न लाओ पनिया, कम से कम बिस्कुटवे ले आओ। अरे साढ़ू भाई, तुहू जौन मेर बात करत हो, बिस्कुट उस्कुट तो कुकुर खात है, तू कुकुर हुओ? ई का कहत हो साढ़ू भाई, हम्मै कुकुर बिलार बनावत हो? तुहू जीजा, इनके बात का जाए दियो, ये तो पागल बौरहा है। अरे सढ़ुआइन, तू आओ हमरे बगलिया बैठो, का हुआँ खड़ी हो? आओ बगलिया बैठो। और सढ़ुआइन, हाल चाल ठीक है? दुई दाईं होइ गई है मेर, तू आयु, लेकिन हम तुहसे बोल बतुआए नाई पायन। छोटके के मुड़नो में आए रहू, न तुहसे बोल बतुआए पायन, न तुहें तोहार कौनो हके दे पायन। भाई, रुपया पैसा जौन होत, मुड़ने के तौन दीन जात, लेकिन वहो न दे पायन। अरे जीजा, का रुपया पैसा लिया? का हमार लड़कवा ना हुआ? हाँ साढ़ू भाई, रुपया पैसा का करिहैं? बस देखे जाओ तो तोहरे जर जमीन बहुत ज्यादा है, एक आध बीघा लिख न देते हो इन्हें। अरे साढ़ू भाई, ई का कहत हो तू? अरे जीजा, जब दीदी बीमार रही तो जानो हम खून के आंसू रोयन है। ओह, खून के आंसू रोयो है। पहिले बताए होतू तो डिब्बा उब्बा लइके रोप लिहे होइत। देखई, कैसे नौटंकी करती बाई। ज्यादा ना बोलो तू, वही दिना देखेउ नाई रहा, कितना रोत रहन हम। हे सढ़ुआइन, वन्हे जाए दियो, तू हमसे बतुआओ। अब वह दिना तू अपने दीदी के देखे आए रहू, तो जौन कुछ लइके आए रहू, जान लियो उतना रुपया हमार बची गए। हाँ साढ़ू भाई, लतखोरन के खर्चा थोरो लागत है, उनके कुल काम सेतिन में होइ जात है। काव भनभनावा करत हो तू, और काव भनभनात हो? कहाँ भनभनाइत बा? अब जान लियो, इतना दिन बाद हमरे साढ़ू भाई आए हैं, उनसे बतियो न करी हम? नाय, नाय साढ़ू भाई, बात करो, बात करो। और का हाल है तोहार? हमार हाल चाल तो एकदम बढ़िया है साढ़ू भाई। जब से तू हमार साढ़ू बना हो, तब से तो जान लियो कुल एकदम चकाचक है। चाप के सोइत है और दिनम उठित है तो चाप के खनौ खाइत है दो चार दाईं। अरे साढ़ू भाई, तब तो तोहरे मजा है। और बताओ सढ़ुआइन, तोहरे जियरा में कौनो दुख तकलीफ होए, कौनो परेशानी दिक्कत होए, वका हमसे बताओ, वो दूर होई तोहार। देखत हो भैया लोग एकर, ई ससुरा लतखोर है लतखोर, ई ऐसे नाय मानी, लागत है हम्मे कुछ आपन बुद्धि लगावे के परी। और बताओ सढ़ुआइन, का हाल है? जब से लड़िका भय है तोहरे, तब से एकदम निखर गए हो, चश्मा वश्मा लगाए एकदम हीरोइन बनी बैठी हो, लगतै नाय तुहें देख के कि तोहरे एक ठो लड़िका है 4 साल के। अरे चिंकी के बप्पा, जौन मेर तू कहत हो कि हमरे शर्म लागत है। अरे सढ़ुआइन, जब तू शर्मात हो, तोहार गलवा देखो कैसे लाल होइ गए बा। अरे, तोहार गलवा पहिले से और चमके लाग है। हे, पहले एक काम करो तू, दीदी के गाले पर से हाथ हटाओ। का भरे मोटकी, काहे तू इतना गरमात हो? बतुआते तो है हम अपने सढ़ुआइनी से। का भे साढ़ू भाई, का भे? कौनो बात है का? अरे नाही साढ़ू भाई, सढ़ुआइनी गाली देखो, जैसे एकदम मलाई, एकदम लगते नाई है कि हमरे मोटकी से बड़ी है नियर। एक काम करो तो, वैसे हटो तो, पीछे आओ, पीछे। का भरे तुहें, कहाँ घुसरी चली आवत हो तू बिचवा मा? शर्म ना आओ तू का? बौराई गए हो का? वो बड़ी सढ़ुआइन हुए तहार, और यही मेर तू उनके गाल छुअत हो। अरे हम उनसे छोट है, जो गाल वाल छुइन लिहन तो का होई गए? देखो अपने जीजा का, देखो उन्हें, कैस तोरे कान्हे फात धै धै तूसे बतुआत है, मेठुल्ला मारी मारी। अच्छा सढ़ुआइन, ई कुल तू छोड़ो, आओ चलो तुहें कोठरिया में आपन कोठरिया देखाए लाई। चलो भैया चलो, देखाए दो हमका आपन कोठरिया। हे, हे, बौराई गयो का? हमरे बहनिया कोठरिया में लिहा जात हो? एक काम करते जीजा, अब तुहें आए बहुत देर होइ गए, अब तू जाओ अपने घरे। ई का सढ़ुआइन, तू तो हम्मे भगावत ही हो। लेकिन भैया बहिनी लोग, सढ़ुआइन जौन कहत हिन ठीके कहत हिन। देखते हो ना अंगनू के, आज कैसे बौराई गए बा, हमरे मेहररुए के पटरी आवत बा उ सरवा। ठीक है सढ़ुआइन, चली, हमरे घरे काम धाम कुल परा बा, वैसे चली आपन खेती बाड़ी देखी हम। हाँ जीजा, तू जाओ अपने घरे, तब हम इनका बताई। अच्छा साढ़ू भाई, तब हमरे सब अब चला जात है, फिर आवा जाई, आए? चली थे साढ़ू भाई। ठीक है साढ़ू भाई, तब तू जाओ, लेकिन एक काम करो, सढ़ुआइनी का आज यहीं रहाई दियो हमरे, बिहान सुबेरे आयो लिहे जायो वन्हे। अरे नाई साढ़ू भाई, घरे हमरे बड़ा काम पेंडिंग परा है, अब उन्हें न लई जाब तो कमवा होए कैसे? ठीक है सढ़ुआइन, तब कहूँ एक दिन अपने सब अलगट्टे में मिला जाए। अरे सरवा, ई तो पगलाई गए है जैसे, अब हमें भागे दियो, नहीं मामला खतरा में पड़ जाए। का हो, तहार दिमाग खराब होइ गवा है? जौन हमरे बहिन से नैन मटक्का लड़ावत रहो, अब तहार हम बताइत है। अरे तनिका शर्म किहा होते हो, हमसे बड़ी ही, तुहसे बड़ी ही, उनके एक ठो लड़का है और तनिके हो तोरे शर्म नाहीं आवा। लेकिन का करो, मर्द जात होते ऐसे है, जहाँ दुई ठो मेहरारू देख लीन, राल चुए लाग उनके। बस, बोली भयउ तू, अरे न पूर भय हुए तो जौन दिलम भड़ास हुए उहो निकाल लियो। अरे का भड़ास निकाल ली, जब हमरे दीदी इतना सुंदर लागत रही तुहका तो चला जाते उनके सथवा पीछे पीछे। सही बताई तो मना हमरो रहा कि उनके पीछे पीछे चला जाई। अरे तो काहे बैठा हो, अब चला जाओ कुकुरान सुन के पीछे पीछे। ए, ज्यादा बोलिउ ना, अब मारे लागब, कुकुर उकुर हम्मे बनावत ही। फाटे लाग ना, फाटे लाग ना तोहर करेजवा, ऐसे हमरो करेजवा फाटत रहा। जब तुहें पकड़ी पकड़ी बगले बैठावे, चपक चपक जब तुहसे बतुआत रहे, तो ऐसे हमरो करेजवा फाटत रहा, जौन मेरा तोहर फाटत बाय। और हम सढ़ुआइन से कोनो नैन मटक्का नाई करत रहेन, जौन एक जने हमरे साढ़ू भाई आए रहे, उन्हें सबक सिखावे खातिर हमें यह मेर करे के पड़ा है। अब यस लतखोर साढ़ू आई जइहें, तो का करे के परे भइया बहिनी, आपे बताओ।